भैया प्रणाम। खुश रहो छोटका, खुश रहो। और कहा भैया, हाल चाल सब बढ़िया बा? मलकिन, ए मलकिन, अरे मलकिन आवा, देखा के आए बाय। अरे देवर जी, छोटका बिना बताए चला आए। अरे देवर जी, एक्को दाईं फोनवा नाई किहा कि आवत हई। का बताई भौजी, हम केहन पहुँच जाब त जानिन जात जाबा, त का बताई? हाँ देवर जी, उ तो हइये बा, लेकिन तिनची फोन वोन कइके बताए देहे होते, त नीक नीक खाना वाना बनाए होइत। चला, कौनो बात नाई ना भौजी, अब्बे बनाई दिहियो। हाँ, हाँ भैया, बनाउब काहे ना। आवा छोटका। अरे खड़ी हयू, भैया भाभी से नमस्ते त कइ लिया। प्रणाम जेठ जी। खुश रहा दुलहिन, खुश रहा। प्रणाम जेठानी जी। खुश रहा छोटका, सदा सुहागन रहा। चला छोटका, घर में चला। तुहू ना एको ना फोनवा किहू कि दीदी आवत हई। अब आइ गयन घरा त जानिन गउ न दीदी, का फोन कइके ढिढोरा पीटी। अब कवन कहीं फोन कइ दी त बहुत बड़ा स्वागत सत्कार हमरे सबके होइ जात। ए भौजी, बात ई बा ना कि इनके नैहरवा इनके भाई के बड़ इच्छा बाटे, वह बलाए रहे इनके नैहरवा वाले, तो वह आयन है। तो भैया, कई दिन बा बड़ इच्छा बा, नेवता तो ना आवा बही। ए भौजी, नेवतवा त हमरे सबके लगा गवा बाय। मोबाइलिया व्हाट्सएप के रहिन, करडवा वहीं भेजे रहिन ही ना हमरे साथ। लेकिन देवर जी, सासू अम्मा, ससुर जी जब तक रहिन ही, हमरे नैहर से नेवता हुअत रहा कुली घरन के, और तोहरे ससुरारी से नेवता हुअत रहा, तो कैसे अकेले तुहका नेवता देहे हैं? अभी एक्कम तो है सब जने। हाँ, तो भौजी, अब एक्कम है, तब तो एक्के नेवता दिहिन ही। अब हमरे सबके लगा भेज दिन, हमरे सब मियन होई। अब का तोहरे सबका बताऊं? तो का रे छोटका, एक आध दाईं हमहू से बताई देहे होती कि हाँ, नेवता आई बा, हमहू जौन हमरे आटा जुरत लइके पहुँचित। हमरे नैहर के नेवता हमरे सब करबई करब, तो का तोहरे सबका बताई? हाँ, हाँ, छोटका, उ तो हइये बा। अरे देवर जी, खड़ा का भया? चला बैठत जा दुआरवा, अब हम पानी वानी ले आए। झिनकू बप्पा, जा दुकानिया पर से बिस्कुट उस्कुट लाई दे, पानी वानी दी। हाँ, तू तब तक पानी वानी लावा, हम जाती बिस्कुट वाला आऊ। पनिया पी लिया देवर जी, पिया छोटका पनिया। अरे भौजी, मालपुआ बनाए हयू का? हाँ देवर जी, कल यहाँ रतिया के छाने रहन थोरी के। हम ना जानत रहन तोहरे सब अउबा, नहीं तो और ढेर के बनाई देहे होइत। लावा खाई भौजी, मालपुआ तो हमका बहुत पसंद बा। आ तोहरे हाथे के बना मालपुआ भौजी, त वाह, मजा आ जाए खाई के। भौजाई के हाथे के तो बड़ा नीक लागत है। हमरे हाथे के बनावा खाना कभो ना तारीफ करते। मलकिन, ए मलकिन, लिया मलकिन, तुहू खा, बहुत बढ़िया मालपुआ बनाए है भौजी। तोहरे दलिद्दर पकड़े बा, तू खा, हमें नाय खाए बा। करिया करिया मालपुआ फुआ काई के खाए। खाबू तो रहाई दिया, हम तो खाबे करब। आ ना लिया मलकिन, बजरिया से गरमे गरम समोसा और ठंडा लाए है, स्प्राइट दे दिया, खाए पी लिए दोनों जने। अब ये सब शहर में रहत है, शहरवा खान पियन इनके सबका नीक लागत है। अब गाँव वाला चीज पसंदे ना आए। हाँ, भले लाया झिनकू बप्पा, लावा दे दी, खाई लिए। मलकिन, हम जात ही तंची खेतवा ले, अब्बे आउब कुछ देर में। ठीक बा, जा। अब खाना वाना बनाए के अपन खवाए दिहु टाइम से। हाँ, हाँ, खवाए देब हो, तू कहबा तबे बनाऊ। ले देवर जी, ठंडा पिया आ गरमा गरम समोसा खा। बैठ जा छोटका, ए पलगवा पे। अब तोहर बड़कऊ ना आई है, गए खेते। अरे भौजी, एकई कुल का का जरूरत रही? अरे काहे ना भैया, इतना दिन पे आए हैं अपन, तू सब तो शहर वहर में ये कुल खात पियत होबा, वही मारे तोहर भैया कहिन कि जाई ले आई। ए जीजी, हना लिया, यही में पैकेट बिस्कुट बाटे, और टोला भर में सबका बाँटी दिहु, अपने लड़कवन का दे दिहु, खाई लेइहैं। लिया जीजी, का लखा दिहु? हो जानती हो जीजी, आजकल जवन शहर में मिलत बा, तवन गाँव में मिलत बा, त का ओतनी दूर से ढोए के लइके आई? अरे मोरी माई हो, ई तो 10 वाला एक पैकेट बिस्कुट हुए, हम तो कही बहिनी दर्जनवा भर हुए, पुरहरे तिनची। अब ई 10 रुपया के बिस्कुट तो हमरे लड़कवन भर का ना हुए, का टोला भर में बाँटब? जा टोला भर में अपन बेइज्जती करावे बहिनी। ले जा दीदी, का खड़ी है, ले जा टोला पड़ोस में सबका बाँटी दिया। हाँ, हाँ, छोटका हम बाँटी देबे, तू नाश्ता पानी कइ लिया। मारा बहिनी, हमरे सब अयोध्या नहाए जाई थी, हनुमानगढ़ी दर्शनो करे जाई थी, तो बड़का पैकेट लाई लेके आई थी। एक सिकहुला लाई रहे, गट्टी रहे, लड्डू रहे, बतासा रहे बहिनी, काजू भी किशमिश रहे, कुल मिला के तब टोला भर में सबका बाँटी थी प्रसाद। अब हो देखा बहिनी, टिप्पा भर बिस्कुट लेके आए हैं इनके बहिनी, पैसा ना जुरा कि एक डिब्बा मिठाइये ले लिए, लड्डूये ले लिए होतिन तब कहत। चल अब हम अपन बेइज्जती कराउब टोला भर के मनइन से बिस्कुट दई के। 10 साल के बाद बहिनी परदेस से लौटी हैं तो 10 रुपया वाला बिस्कुट लेके आए हैं। इनके पैसा जर गया रहा बहिनी, लड्डुओ खरीदे भर का पैसा ना आए रहा। कुछ ना लेतिन, बर्फी ना, छेना ना लेतिन बहिनी, कम से कम 1 किलो लड्डुये ले लिए होतिन तो बाँटा तो ठीक आता है। खाई लिया मलकिन, ना ठंडा होइ जाए समोसवा, और ठंडवा पी लिया। हाँ, इहे समोसा हम खाबे करबे चटनी लगाई के। गाँव समोसा खाए बहुत दिन होइ गवा। ई ठंडवा कौन वाला पीबा? हम तो माजा पीबे। हाँ, हाँ, हमें पता रहा उहे पीबू। तू माजा पी लिया, हम स्प्राइट पी लिया। अच्छा सुना, नाश्ता कइके हम चलत हई अपने कमरा मा और कपड़ा वपड़ा चेंज करब। अभी साड़ी वाड़ी पहिरे में जीव हमार अकुलात बा। अरे तो मलकिन, कहाँ हियाँ बहुत दिन तक रहे के बाटे? अब जई दिन हऊ कम से कम सड़िए पहिरा, फिर हुआँ चलबू तो अपन जौन मन कहे तौन पहिरियो, चाहे सूट पहिरियो, चाहे पैंट टॉप पहिरियो, जौन मर्जी तौन पहिरियो। यही गर्मी में हम मारब ना, जाना कि ना, सूट फूट ना पहिरब। जब बहरे निकलब तो भले पहिरी, घर में तो एकदम ना पहिरब। अच्छा ठीक बा महाराज, जौन तोहार इच्छा तवन तू पहिरा। हना लिया, देख लिया, तोहार छोटका लाए हैं परदेस से, दिल्ली से लाए हैं कमाई के। का हो मलकिन, काहे हमका देखावत हेउ? अरे बिस्कुट हुआ बिस्कुट, देख लिया तिनकी अखिया से अपने, बिस्कुट कभो देखे न हुआ बा, ये देख लिया। बतावा झिनकू बप्पा, 2 साल के बाद ये दिल्ली से लौटी हैं, तो 10 रुपल्ली वाला बिस्कुट लइके आए हैं, इनके शरम ही नाई लाग। बतावा, 2 साल में का देवर जी इतना पैसा नाई कमाए पाए है कि कम से कम घरे चली ते किलो लड्डू ये लेहे चली। अरे मलकिन, लइ जा धरा, जवन लाए हैं तवन लाए हैं, का करबू? अहे, इहे 10 रुपया वाला बिस्कुट लाए हैं और नाय कहीं कि चलत है तो लावा इनके लड़कवन की ताई तिनची कौनो फल फ्रूट खरीद ली, कुछ नाय लइके आए हैं। वो हमार भैया भौजी हैं बम्बई से, चाहे जब आवत है तब एक बैग सामान तो खाली खाए पिए वाला लइके आवत है। और जब फैजाबाद उतरी हैं तो वहीं फल खरीदी हैं एक टोकरी बढ़िया, 2-3 दर्जन केरा ले हैं। आम के सीजन में जब आई जात है ना तो एक टोकरी पूरा खरीद के लइके आवत है एक्कई रट आम। और जौन फल फ्रूट रही वका लइके आई हैं, सेव लई हैं, संतरा लई हैं, लीची लइके आई हैं। मिठाई बढ़िया होई, गचक वाला लड्डू लावत है, ललका वाला, बढ़िया मस्त जौन लागत है। लड्डू लई हैं बाँटे के ताई, छेनौ लइके आई हैं साथे साथे। इतना मिठाई लावत है कि 3-4 दिन हमरे सब खाई थी। अब का झूठे तिखारत हो मलकिन, जब ना उनके सबका लावे की इच्छा कही तो ना लाइन। जाने ना झिनकू बप्पा, यही के मारा तो हियाँ ना उतरिन ही, गई रहिन पहले नैहरे, एक हफ्ता हुआँ रह के तब हियाँ आवती हैं। अच्छा। हाँ, अब जौन माल पानी लाई रही हुई कुल नैहरे दई दे हुई सबका, तब हियाँ आवती हैं। हियाँ लाए आओ होतिन तो हमार लड़के ना खाए पी लेते। अरे जाए दिया मलकिन, अब का दिमाग लगावत हो फालतू के, नाश्ता वास्ता कई रहीन, अब जा देखा खाना वाना बनाई दिया, दे दिया खात जाए। हाँ, हाँ, जानत है, हमार जौन फर्ज हुए हम तो निभौबे करब, बाकी जेकर मर्जी तवन करे। 100 रुपया के बिस्कुट लाए हैं बहिनी, अब बड़े शान से का कहती हैं कि जा जीजी टोला पड़ोस में बाँटी आवा। लागत बा बहिनी कि जैसे पूरा हलवाई की दुकानिया खरीद लाए हैं, लाए हैं लड्डू पेड़ा बर्फी, जाई सबका बाँटी दी। केहू का ना दियब। आई जौन बिस्कुट लाए हैं, ओका हमार लड़का ना खाते। ले चला थी बहिनी, दे दिया कुकुरिया का, खाई ले कुकुरिये, तृप्त हो जाए। अरे हे मालिक हे, दरवाजा बंद कर दिया, बंद। नाई कहूँ जीजी आइ गई ना, तो देख ही लेइहैं। अरे मालकिन, का हम बकलुआ लाई, हम पहिले दरवाजा बंद कर दे है, टेंशन ना लिया। मारा, जेठ जी के आगे घूघट काढ़े काढ़े हमार जीव उबियात रहा। अब लखत का है, खाते नहीं? खाई लिया और छिलका इकट्ठे धर्या, अब ओका पन्नी भर के लई जा, वहीं ताले में बहाई दिया भाई। हाली हाली खाई लिया, जीजी के लड़के गए हैं स्कूल, अब भाई आई जइहैं तो कहिहैं चाचा चाची आए हैं, दरवाजा पीटे लगिहैं, कहिहैं खोला। हाँ, हाँ, खात है मलकिन। तू तो अबहीं नहाबउ नाई किहा। तिनची नहा वहा ले होते दइहे फ्रेश होई गए होते। हम तो गएन नहाएन, तब जाए के अबहीं जीव मा जीव भवा। जात तो रहन नहाए, तू इन तक बलाई लिहू, कहू एका खा, एका खा। हाँ, तो हम करे मारा कहन जल्दी जल्दी खाई लिया, नहीं अब कहूँ आए जइहैं दलिद्रवा गदहरवा जीजी के तो गड़बड़ हो जाए। खाई लिया हाली हाली, तब जा तू नहा, हम चलते तिनची आराम करबे। अरे जीजी, सुनत है दिल्ली से तोहार देवरानी आए हैं। हाँ बहिनी, आए तो हैं। कहाँ है जीजी, रच के बलौतू, मिल लीत। पहिले रहा जीजी, यहीं रहती रही, साथे साथे सब जनी अपन कुल काम वाम करती रहन। मैं झाड़ू लगावा, यहरी से हम झाड़ू लगाई, और साथे साथे टिबुली कपड़ा छाँटे जाते रहन, संझा घूमे उमे जाई साथे साथे। अब जाए के दिल्ली बसी गई, हमरे सब गाँव में रही गए। फंसी बलौतू, मिल लीती, बहुत जोर मोह लागी बे। छोटका, ए छोटका, अरे छोटका, तंची बहरवा चली आवा, तुसे केउ मिले आए बा। के आ जीजी, हमरे नींद लाग बा, कई देर बाद में अइहैं। अरे मोरी माई, 4 दिन की ताई शहर का चली गई बहिनी, अपने सखिन का भुलाई गई। का ललका बहिनी, दिल्ली चली गई, अपने सहेलिन का भुलाई गई का? हम दखिनहा होई, दखिनहा। अरे बहिनी, थका लागी रही, तिनची आराम करती रहन। आ चुप रह तू बहिनी, औ तू तिनची भेंट भांट कई लीत, तब वही लागे अब सोयू, अबही बहुत दिन बा। कहो जीजी, तोहार देवरान 4 दिन की ताई शहर का चली गई, लागत बा जैसे मनई ना चिन्हत हई। अरे नाई बहिनी, टरेनिया म थकी वकी बाटी ना, त उहे आराम करती होइहैं। अरे जीजी, थकी हईं त का अपने सखी का भुलाई गई? अरे सखी आवा, हम तहार सहेली। चली होई। ये गाँव के मेहरारू ना सोए न देइहैं। अरे दखिनहा सखी, अरे बहिनी, इतना दिन पर मिली है, आवा भेंटि लिया जाए। राम जाने सखी, चली गई एकदम टोलई सून होई गवा, नीकई नाई लागत। अब का करी सखी, मनसेधू जब हमेशा बहिरन रहत है तो बहिरन न रहे के परे। बैठा, खड़ी काहे है? मने शहर का चली गई बहिनी, अब तोहर गाँव में ना आवे के मन कहत है। वो देखा, 2 साल होई गा बहिनी, 2 साल के बाद लौटी है। हे सखी, का दौड़ दौड़ घरे आवे? अब आखिर भाड़ा किराया तो रुपया खर्चा होत है, फालतू पैसा वेस्ट होई जात है। हाँ, लेकिन तोहरे जेठान चटाई गए रहिन, तब तो तुहें आवे के रहा, हाँ? का करी सखी, आइत तो जाइत, लेकिन टिकटवा ही ना मिलत रहा, जानियो, टिकटवा मिलबे ना की, नहीं तो आइ गए होई। कहत हिन बहिनी, तत्काल टिकट मिलत है, तत्काले वाला निकरवाइ लिहे होती। अब तत्काल वत्काल टिकट शहर में बहुत मुश्किल होइ जात है, लाइन लगावे के पड़त है, एक दिन का टाइम वेस्ट होत, उनका काम के छुट्टी करे के पड़त, देश भर के जाम होइ जात है, यही के मारा ना निकरवायन है। ए सखी, हमार भौजी औजी है ना, हमरे अम्मा परेशान होत हिन, तो चलुअन चली आवत हिन लेडीज डिब्बा में बैठ के। लेडीज डिब्बा में जगह खाली रहत, ओमा कौनो टेंशन ना रहत, मेहरारू मेहरारू रहत हिन। हाँ, वो बात तो ठीक है बा, लेकिन अब हम अकेला आए ना आए पाई दीदी, हमरे बड़ी डरी लागत है। अरे मोरी माई हो, अब नैहरे जाए क कहा तो कूदत चली जइहैं अकेले, और कहूँ कह दिया जाएगा घूमे टहरे तब अकेले चली जइहैं, और टरनिया में इनके डर लागत है। जब जेका अवइन के ना मन बा बहिनी, तो देश का बहाना बनउबे करे। हमहू चटाई गए रहन बहिनी, गिर गए रहन सड़क के मेड़े पे, तो कहीं ना आइन तो का हमार पारे ना आए बाबा। हमार बहिनी आई रही, हमार सेवा पाती करी एक महीना बहिनी, तब गए हैं। अच्छा ए सखी, बतकही तो बा होत रहे, लावा मिठाइया खवावा दिल्ली वाली। अरे बहिनी का बताई, मिठाई उठाई नाई लाए पायन है, आवे लागन ट्रेनिया में बड़ी गर्दी रही, एकदम मूड खराब रहा। ओकरे बाद स्टेशन उतरन, आ तुरंते बहिनी रिक्शा मिल गवा, आ रिक्शा बैठन बहिनी चौराहा, कहन भैया चौराहा पर रोक दिया, मिठाई उठाई ले ली, लेकिन रोकबे ना की सुछिन्नी गाड़ा। वहीं दिल्ली में रहन तो एक दिन गए रहन मंदिरे, आ वहीं लाई वाई खरीद के धरे रहन, वहीं लाई आई रहन। जीजी दिहु ना लइया, लावा दई दिया दखिनहा का। अरे मोरी बहिनी, लाई लाई नाई ना, अब कहत बा लइया दई दिया, अब कहाँ से हम लाई दई दी? छोटका कहाँ धरे है उ लइया? लइया तो हमें नाई दिही हो। अरे हो जीजी भुलाई गए, बिस्कुटवा जवन लाई रहन। चुप रह तू बहिनी, बिस्कुट का दिन के खात है, बिस्कुट तो यहीं मिलत है दुनिया भर के। बिस्कुट थोड़ो खा, मिठाई खवावा। ए बहिनी, मिठाई तो नाई लाए पाए है, अब की जब आओ तब की लेके आओ मिठाई तब खायो। अरे बहिनी रहाई दिया, हम तो मजाक करत रहन है। अच्छा बहिनी चलत है, जा तू आराम कर लिया। हाँ ठीक बा, बहुत जोर मुड़वा नाचत बा, जैसे ट्रेनिया ऐसे चलत बा झकपक झकपक। नहीं नहीं, थकान तो लागिन जात है, जा आराम कर। अरे जीजी, शहर से तोहार देवर देवरानी आए हैं, तो बनावा खवावा नीक नीक। हाँ हाँ बहिनी, खवाओ काहे ना नीक नीक। अब तत्काल में आए हैं तो सब्जी पूड़ी बनाए है, अब दे देब खइहैं, अब फिर अब संझा फिर सहिना वहिना बनाई दियब। हाँ जीजी, पाता ना होए तो आए हमरे नलका के लगा बहुत बढ़िया पदुमड़ी के पाता भाबा, तूरी लाओ बनाई दियो। ठीक बा दखिनहा बहिनी, तूरी लाओ। छोटका, ए छोटका, चला खनवा खाई लिया तब आराम करा। अरे जीजी का बताई, खाक मनई नाय कहत बा, जैसे पेटवा एकदम भरा भरा लागत बा। अब बहिनी कुछ खाबो नाय की हूँ तब पेटवा भरा भरा लागत बा। कैसे बताई जीजी से कि फल फ्रूट लाए रहन खूब गांठे है। अरे जीजी जनतीन हउ ट्रेन में सफर करके आवा तो भूख भूख नाय लागत, बाद में खाई लेबे। देवर जी कहाँ गए, न खइहैं? अरे सुनत हा हो? हाँ, का बा मालकिन? खाना खाबा? नाहीं, अबहीं ना खाब, अबहीं भूख नाहीं ना। अबहीं ना खइहैं जीजी, अब बाद में खइहैं ना हो। अच्छा ठीक बा फिर बहिनी, अब पुड़िया सेराई जाए कहत रहन। अरे जीजी, तुहू का जानी का परेशान होए लागियो, पूड़ी उड़ी छाने लागियो। काहे ना बहिनी, इतना दिन पे आया है तोरे सब, तब का उहे दाल भात खवाई दी बनाई के? तो धई दिया जीजी, अब कुछ देर के बाद में खाबे, हैं? ठीक बा फिर बहिनी, जा आराम कर, अब कुछ देर में खाई लिहो। केरा, सेव, संतरा कुल खाए है दबाई के, खाना का जानी के खाए। हेलो, हाँ भौजी नमस्ते। अरे बहिनी भले हयू, खाई वायू? भले का हई भौजी, का खाई? एक जनी जेठानी हई हमरे, पेट भर के खाना ना देती बनाई के। हाँ? हाँ, दुइ चार दिन और रहब, ओकरे बाद चली जाबे, रुकब थोड़ा। कहाँ दिया थिन खाना वाना, मन कर बनौबे नहीं करतिन। यह पड़ोसिन खिया खाए खाए तो जियत है जाना। तब इतनी जवन बतिया कहत रही हूँ, अब की फाइनल कई ली हूँ। और का भौजी, अब की फाइनल कई के जाबे, अब की हिस्सा बखरा जवन बाटे कुल बटाए के तब जाब। रही थइये नाई हमरे सब, अब अपने कुल बोझ जोतत हईन, मजा मजा करत हईन हम सब जनी। बूढ़ा बुढ़ऊ तब है नाई भौजी, जेठ जेठानी हई, अपना हिस्सा बोझ जोतत खाती हैं, हमरो हिस्सा बोझ जोतत खाती हैं। और जानती ना हो, अबहीं हम रहब ना घरे, अबहीं दिल्ली में रहबे कुछ दिन ले। कुछ दिन का भौजी, हम तो दिल्ली में रहबे, हियाँ गाँव में रहब अब ना। त बेटी आपन हिस्सा अलगे करवाई लिया, और बेची लिया, और चाहे अधिया वधिया दइ दिया। अधिया फधिया ना देब भौजी, सोझे बेचब, और बेच के वहीं दिल्ली में बढ़िया खरीद लियब जमीन, वहीं बनवाई लियब मकान, और ठाट से शहर में रहब, हियाँ के किचिर बिचिर में आए। हाँ, त अबकी फाइनल कइके तब्बे जायु। देवर जी के कहे में ना आयु, अगर कहिहैं कि रहै दिया, रहै दिया, मानिउ ना। हम ना मानब भौजी, अबकी हम फाइनल करवाइन के मानब। त जाए के पहिले अउबू कि ना अउबू बिट्टी? अरे भौजी, अब ज्यादा समय नाई ना, काहे से इनका ड्यूटी हो तो जाए के बाटे। अब देखा जाए, समय मिले तो आ जाब। अरे बिट्टी, वही ननकनी हमार नंगान रही, कहत रही कि बुआ के साथे जाबे कपड़ा खरीदे। वैसे हम तो कहती नहीं कि चली खरीदवाई दी, लेकिन कहत बा नाई तोहरे साथे ना जाब, बुआ के साथे जाबे। चिंता ना कर भौजी, दिल्ली जाए के 2 दिन पहिले हम आउब। और जब चलब बाजारी, तोरी ताई साड़ी वाड़ी लई दियब, और बिट्टी के ताई, भैया के ताई, कुल की ताई लई दियब कपड़ा वपड़ा। ठीक बा बिट्टी। अब बताई बिट्टी, देखती न हऊ तोहरे भैया के कमाई धमाई नाई होत बा, अब पायल टूटी गवा बा, गटई महका टूटी गवा, जरुआई दरवाजी नाई होत बा। आउतू तो चली तो लइके वही लागे सोनार से जरुआई लेत। चिंता ना कर भौजी, हम आउब ना त लइके चले, बदल के तोरी ताई नवा नवा खरीदवाई देब। अरे बिट्टी, नवा ववा न लेबे, काहे से महंगाई ज्यादा बाटे, और बदलब तो पैसा लगावे के पड़े तब नवा मिले। तो चिंता काहे के है भौजी, हम हई ना, जौन लागे तौन हम दियब ना। चला फिर ठीक बा बिट्टी, तो जल्दी आई, आए। हाँ हाँ, जल्दी आओ। का करबा करबू हुआँ रह के? हिस्सा उस्सा बंटवाई लिया, ओकरे बाद भाग आवा। हाँ भौजी, अब आज आवे हमरे जेठ तो बात करी। सुना, अब ज्यादा दिन हियाँ गाँव आव हम रहब ना। आज तोहर भैया आवे तो कुल बात फाइनल कर लिया। ठीक बा मलकिन, भैया का आवे दिया तो फिर बात करा जाए। कहो भैया, ई बतावा, अबकी गोहुआ हो कैसे भवा रहा? गोहुआ वहाँ ठीक है ठाक भवा रहा भैया, न ज्यादा नुकसान है भा रहा, न ज्यादा फायदे भा रहा। अबकी गोहुआ मारी गवा रहा। का बताई देवर जी, जहाँ एक खेते में 10 बोरिया गोहूँ निकरत रहा, अबकी छवे बोरिया, पाँचे बोरिया निकरा है। अपने मनाए, सबके खेते में है हाली रही, गोहूँ अबकी मारी गवा रहे। कहत रही भौजी, 2 बीघा सरसैया बोए है, कई बोरिया सरसैया भई बा? हाँ भैया, 2 बीघा सरसैया बोए त रहबे किहन, लेकिन भैया सरसैया मारी गई रही। झूठ ना बोलत है, चाहे टोला पड़ोस में पूछिन लिया तोरे सब। अब अपने ना है, सबके सरसों गोहूँ सब अबकी मारी गवा रहा। दुई बोरिया सरसों निकरी बा भैया, वही मा से एक बोरिया धई दे ही भूसा मा, एक बोरिया मा के आधा धई दे रहन कूड़ा मा, आधा धरे रहन, वही मा के पेरावत खात है। हमें झूठ ना बोले के बा। धान वान लगाए उठा कुल? हाँ भैया, धान वान लगाए उठा बाटे, थोर थार बचा बा, ये पनिया बरसत त लगाए लिया जात। देखा भैया, जैसे हम ही कहत हई कि अब हमरे सब सब दिने दिल्ली में रही थी, न हियाँ रहे आई, न खाए आई। एक काम करा भैया, हमरे सबका हिस्सा जवन अनाज बा, तवन बांट दिया, हमरे सब बेच ली। अरे देवर जी, ई का कहत हा? अबहीं ना अलगी न बिलगा, सब यक्का में हई, त के साना जवा बांट लिया? काहे न बटबू? मने हमरे सब हियाँ रहित हइये ना, खाइत हइये ना, तो हमरे सबका हिस्सा बांटा, अपन हिस्सा धइ लिया, अपन तो सब खा। सुना छोटका, तोहरे दोनों जने दिल्ली रहत हा, हुआँ कमात हा, खात हा। आ हियाँ हमरे सबके मूड़े बहुत भार बा। अब देखा, ये फगुई पंचमी आवत बा। अब बुआ खिया त्योहारी पहुँचावे के बा, बिट्टी खिया त्योहारी पहुँचावे के बा। कुछ नाय तो 2 किलो चना चाही, 10-15 किलो गोहूँ रहा एक एक जनी ताय, तो घुघरी पहुँचवाई। और 500 रुपया दोनों बिट्टी और बुआ, तीनों जनी खिया 15-15 किलो गोहूँ और 2-2 किलो चना दिए दिए के बा। और 500-500 रुपया विदाई, एक एक ठो साड़ी। और जुहाई जाए तो लाई गट्टा अलग से। आई है ना, कौनो त्योहार आवे, खिचड़ी आवे तो उर्द पहुँचावा, चाउर पहुँचावा, त्योहारी दिया। फिर केहू नाता बाता आई गवा घरे तो ओका बनावा खवावा। बहन बिटिया आई गई, जाए लागी तो सीधा पानी दिया। ओकरे अलावा गाँव जवार मा, नाते रिश्तेदारी मा, सलिया भरे में तो हमरी जान पच्चीसन तीसन नेवता परी जात है। गाँव देश के नेवता बा तो 100 रुपया, 151 रुपया दे दिया, फुर्सत हो जात है। और रिश्तेदारी में कहूँ नेवता पड़ जात है तो 2-3 हजार का धक्का चला जात है। आखिर सब नाता माता हमरे सब तो सवाचे है। अब तू सब कहत हा हमार हिस्सा दिया, आखिर वह कुल बेच बाच के तो हमरे सब नेवता हकारी करी थी। अब तोहरे सब हिस्सा बटाई लिया बा तो कैसे हमरे सब करबे? काव खाब और कहाँ से करबे? सब हम ना जानी जीजी, कैसे करबू, काव खाबू, काव ना खाबू। और रही बात नेवता हकारी वाली, तो हम अपने रिश्तेदारी ठेका ले हई, हम अपने रिश्तेदारी में नेवता करब, बाकी तुहे जहाँ करे के होए तहाँ करा। अपने नैहरे, अपने बहनियौरे, अपने फुफौरे, अपने ननियौरे, इतना जगह ही हम अपन नेवता करब। और बाकी जौन बूढ़ा के रिश्तेदारी हुए, ओका तू देखा, हमें उनके सब के नेवते नहीं करे के बा। ओ ही रे मोरी मैया हो मैया, ई का कहती है छोटका? मने तू नात रिश्तेदार सब छोड़ देबू? और का हुआँ दुनिया भर का ढेला ढोउब हम फालतू मा? हियाँ रहबे न करब तो कौन नात, कौन रिश्तेदार? कुल मिला जीजी हमार हिस्सा बाँटि दिया, जितना खेत बा आधा तू लिया, आधा हमें दिया, और चाहे हम बेची, चाहे गिरह धरी, और चाहे जौन मर्जी तौन करी। का रे छोटका, त इहे हिस्सा बटावे आए है? और का भैया, हरदम हरदम का झिक झिक अब खतम करा। हमार आधा हिस्सा बाँटा, आधा खेत बाँट दिया, आधा घर बाँट दिया। अपन चाहे हम बेचब, चाहे अपना रहब। देख छोटका, दुई भाई है तो बंटवारा तो एक ना एक दिन होइन का बाटे, ओकर हमें दिक्कत नाहीं ना। तू लइ लिया आधा, आधा अपन बंटवाई लिया। ओकरे बाद हम ई कहत हई कि जैसे तू दूसरे के बेचबा वैसे हमहिन का दइ दिया, अब पैसा लइ लिहा। का कहत हऊ मलकिन, का कही? इन्हीं गाड़ू पहले हिस्सा बटावा, फिर बेचे के बा कि नाहीं बेचे के बा, ओकर बाद में देखा जाए। ए भैया, पहले तू हमार आधा आधा बाँटा, और बेचे के बा कि नाहीं बेचे के बा, एका सब बाद में देखब हम। वैसे अबहीं विचार नाहीं ना बेचे का, जब बेचब तब देखा जाए। चल फिर ठीक बा छोटका, प्रधान का बलवाई ली बिहान, और चल के अपन नपुआई के खेत जितना हुए, आधा तोहार होइ जाए, आधा हमार होइ जाए। खेत तो बाँट उठत बा, लेकिन घर जौन पुन्ना घर बाटे, वही में आधा आधा बाटे, आधा तोहार रहे, आधा हमार रहे देवर। आ ई जौन नौका घर बना बा, एका हमार मनसेधू बनवाए बा, तो ये हमार ना बाँटब। हो, कैसे ना बाँटबू? यहू लेबै आधा, वहू लेबै आधा, और ना देबू सहूलियत से, तो कोर्ट कचहरी देखब, रिपोर्ट करब, मुकदमा लड़ब, तब तो देबू। अरे मोरी माई हो, कहो छोटका, जौन सास ससुर बनवाए रहे, तौने में तुहें हिस्सा देती है ना? और जौन हमार मनसेधू बनाए बा, वहमा का करे हिस्सा दी? उ सब हम ना जानित। अबहीं एकमा हयू, तो एकमा रहे जितना बना बाटे, वहमा सब में हमार हिस्सा बा। का रे छोटका, जब तहिका यहू घर में हिस्सा बटावे के रहा, तो जब बनत रहा घर, तुमसे कहन भैया पैसवा दइ दिया, तो पैसवा दइ दे होत्या, तो आधा बाँट दीत। अब जब तू पैसा कौड़ी कुछ देहन ना आया तोहरे दूनो जने, तो कैसे हम हिस्सा लेबा? वैसे का हुआ था भैया, पैसा नाहीं देहे हई, तो हमार हिस्सा खेतवा बरिया तो बेचाता हा, वहमा का ना जवा तो खाता हा तोहरे सब। बिहान प्रधान अइहैं, अब वही लगे तब फैसला होए। जितनी प्रॉपर्टी बा अपने भैया, थुअर धियर चाहे जितना, चाहे जहाँ जमीन बा, हम आधा आधा बंटवाउब, बस बात खतम। हाँ, और का? जब दुई जने हई, तो जहाँ जहाँ बाटे आधा आधा लियबे करब। चला मलकिन, बहस करे कौनो फायदा नाहीं न। बिहान प्रधान अइहैं, गाँव देश के और दुई चार मनई बुलाइ लियब, तब वही लागे फैसला होए। आही रे मोरी मैया, देखा त झिनकू क बप्पा, ए मर मर कटिया बिनिया करत करत जीव निकर जात है, धान गेहूं पैदा करत। अब आए हैं हिस्सा बटावे, इनका फिर केहू धान गेहूं बाँट दे। शांत रहा मलकिन, बिहान प्रधान जी अइहैं, तो वही लागे फैसला होइ जाई। ई रोज रोज का किचकिच हमहू को अच्छा नाहीं लागत। ना झिनकू बप्पा, बुढ़ऊ का बूढ़ा के बनवावा जौन पुन्ना घर बा, वही में हिस्सा बाँटे। आई जौन अपने सब बनवाए ही, एमा हिस्सा बाँटे ना कह दिया था। को पैसा देहे ना आए हैं दोनों जने, ना कहियो कुछ करावे धरावे आए हैं कि चली घर बनत बाटे, तीन चीज, मनई लागा है तो मनई की ताका चलो ये सचलो ये बनवाए दी। हुआँ मजे दिल्ली बैठी हैं, दिल्ली मजा करती हैं, हियाँ मरे मरे हम खेती बाड़ी संभारत हई, घर दुआर बनवावत ही, एक एक पैसा बटोर के, तो चलिए इनका बाँट दी कुल। शांत रहा मलकिन, अब जौन होए बिहाने होए। देखा भैया, हम तो कहत हई कि बंटवारा बंटवारा तो होते होइन जाए, लेकिन अब इतना मेहनत से फसल लगाई बा, तब एका काटे दिया, तब वही लागे आधा आधा बाँट लिया जाए। सुना प्रधान जी, फसल लाग हुआ चाहे ना लाग हुआ, वैसे हमें मतलब नहीं ना। हमार आधा आधा बाँटा, बैठा बैठावा खेत बाँटा। कैसे बैठा बैठवा बंटवा लेबू? मने जब तुहें इतना ना संतोष भवा, गेहूं बटाई लिहू, सरसों बटाई लिहू, धान बटाई लिहू, त हमहू पैसा दई के बेरन मंगाए रहन, बेरन इतना खाद डारन, पानी सींचन, त बेरन तैयार भा। और मनई लगवा बैठवाए है, खर्चा लाग बा, खेत जोताए है, जोताई में खर्चा लाग बा, खाद डारे है, खाद में पैसा लाग बा। ऐसे हम ना बाँट देबै, जितना हम खर्चा लगाए ही, हमार लागत दे दिया, तब वही लागे लिया, बैठा बैठावा खेत। बात सही बा। अब वैसा पैसा लगाए के, मेहनत कइके ओका बोए बैठाए हैं, तो ऐसे थोड़ो तुमका दे दइहैं फ्री में। यही मारा कहत है कि 2-4 महीना और गम करा, धान पाकई दिया, कटई दिया, खेत खाली होई दिया, तब वही लागे अपन बाँट लिया जाया। नहीं, हम यही लागे बटाउब, हमार यही लागे बाँटा। हाँ दुलहिन, जब आजे बाँटे के बा, त एक्के उपाय बा, जितना लागत ये लगाए हुए, ओका दई दिया और आधा आधा लई लिया। हाँ ठीक बा प्रधान जी, हमका मंजूर बा। केतना लागत लाग बा हमा? तू ही बतावा प्रधान जी, 2.5 बीघा खेत में केतनी बियरन लाग हुए, कै रुपया के, कै रुपया के सिंचाई लाग हुए, कै रुपया के जोताई लाग हुए, केतने खाद लाग हुए, कुल बताई दिया हिसाब। 5000 रुपया से कम ना लाग हुए भैया, उससे ज्यादा लाग हुए। तो 5000 दे दिया और अपन बाँट लिया आधा। को मलकिन, वतने तो गेहूं सरसइया ना बिकान। अरे तो का भवा, और अपने लगे से लगाए के दे दिहा, दे लेके छुट्टी करा, इलाज बटुआवा, बार बार का झमेला हमका नीक नाय लागत। अच्छा चला ठीक बा प्रधान जी, हम 5000 दिए के तैयार है, हमार आधा बाँटा। बनवारी भैया कौनी वारी लिया बा तू? देखा प्रधान जी, वह छोट मोट हुए, उनका पहिले कहि दिया, जहाँ लिए क होए लइ लिए जौनी वारी, और जौनी वारी बचे वही हम लइ लियब, हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना। प्रधान जी, जौनी वारी हम खड़ा है वही वारी हम लियबै, ये बीचे मा से आधा आधा बाँट दिया। चला ठीक बा, फिर फीता मंगवाइन है और तोहार पूरा खेत नाप लियत है, 5 बीघा बा, 2.5 बीघा तोहार, 2.5 बीघा इनके। और सुना प्रधान जी, यही लागे और जमीन बा जहाँ सरिया बनी बा, वहू के बाँटि दिया। ठीक बा भैया, कुल बाँटि जाए, टेंशन काहे लिहे है? अहे प्रधान जी, घरो बाँटि दिहा यही लागे। पुन्ना घर जौन बना बा, ओहम हमका आधा चाही, और नौका घर जौन बना बा, ओहम हमका आधा चाही। हो, कैसे नौके घर में आधा लेबू? नौका घर बनवाए है, नौका घर हमरे सब अपने पैसा बनवाए है। कोहो बनवारी भैया, नौके घर में एनहू पैसा कौड़ी कुछ देहे रहे कि नाय देहे रहे? कुछ नाय देहे हैं भैया, एको चवन्नी नाय देहे हैं, सब पैसा हमार लाग बा। वह 3.5 लाख वाली कॉलोनी मिली रही, और बाकी अपने लग से पैसा लगाई के तब ओका बनवायन है। तो प्रधान जी, कॉलोनी इनका मिली रही, का कॉलोनी में हमार हिस्सा नाई ना? गजबै मेहरारू है। अरे, कॉलोनी जब तोहरे जेठान के नाव से आई रही, तो हमार तोहार कहाँ से हिस्सा रही? तो प्रधान जी, काहे ना हमका कॉलोनिया दिहा, जब हमरे जेठान का दिहा तो हमहू कॉलोनी दिया। अरे तो भाई, हम कहाँ इनकार करत हई कि कॉलोनी न दियब तुहका? अब तू घरे रहबू, घरे बनौबू खाबू, तब ना कॉलोनी तुहे मिले। अब तू हुआँ दिल्ली में हायू, दिल्ली रह के थोड़ो तुहे कॉलोनी मिल जाए। हियाँ रहतू, तोहार जेठान अलगे रहतिन, तू अलगे बनौतू खातू, तोहार घर देखा जात, घर का कंडीशन देखी जात, तब वही लागे कॉलोनी पास हुआ था, इसे थोड़ो हो जात है। कुछ नहीं प्रधान जी, तू एक तरफा बतलात है, वनही वाली सुनत है, हमार नाय सुनत है। देखा भाई, एक तरफा वाली कौनो बात ही नाहीं ना। और दूसरी बात कि वोट दिए हमें यनही दोनों जने आवत है, तोहरे दू जने दिल्ली बैठा रहत है। अबहीं पिछले चुनाव में फोन किहे रहन है कि चला आवत जा, वोटवा दे दिया जा, हम भाड़ा किरावा सब देबे। कहे रहन कि ना कहे रहन हो? हाँ प्रधान जी, कहे तो रहा। तब भैया, केतना केतना मनई बम्बई में है अपने गाँव के, केतना केतना दिल्ली में है, केतना लुधियाना, कलकत्ता, चारी ओरी सब बसा है। लेकिन जेतना मनई के हम बलवायन है, हियाँ तक कि भाड़ो किरावा नाय दे रहन केहू का, तबो सब आए आपन आपन वोट दे के गए हैं। तू सब भाई न प्रधान से कौनो मतलब रखबा, न अपने घरे वालन से कौनो मतलब रखबा, तो ऐसे कैसे तुहें सबका कॉलोनी मिल जाए? हाँ, रही बात तोहरे जेठान के घरे के छोटका, तो वहमा तो तुहें हिस्सा ना मिले। काहे से वही सब पट्टक जमीन पाए हैं और पट्टक जमीन पे अपन कॉलोनी वाला पैसा पाए रहे, वही के घर बनवाए हैं, तो वहमा तोहरे सबका कौनो हिस्सा नाहीं ना। चला ठीक बा प्रधान जी, जब बेईमानिये करे के बा जेका, तो हमा कौनो बात ही नाहीं ना। चला ठीक बा प्रधान जी, जब जेका बेईमानिये करे के बा, तब कुछ कहे फायदा नाहीं ना। उनका हमें चाहबो नाहीं करी, उनका मैं अपन लेहे रहे। बाकी जौन हमरे बूढ़ा बूढ़ा के जमीन बा, जहाँ जे जगह ही, ते जगह ही हमार पूरा आधा आधा बाँटा। बाँट दिए प्रधान जी, हमरे सास ससुर के जितनी जमीन बाटे जहाँ जहाँ, चाहे एक्के बित्ता हुए, आधा आधा बित्ता कइके बाँट दिया, लेकिन इनका दे दिया। हो मालिक, एक एक तिनका जोर बटोर के अपने सब घर गृहस्थी सजाए रहन, और गजब छोटकी बंटवारा करवाई लिही। जाए दिया मालकिन, संतोष करा, संतोष का फल मीठा हुअत है। जब उन्हन एकमा रहइन नाहीं चाहत हइन, तो तू जबरदस्ती थोड़ो एकमा रखी पउबू। हम कही थी, सब दिने उनका दिल्ली बम्बई रहे के बा, हारेन गाड़ी ही आई हैं, तो का एकमा रहतिन तो ना आए के अपने सब रहाई दीत कि जय जाए कभो आवत हिन कि उनका खाना ना मिलत, कि पानी ना मिलत, का ना मिलत। जाए दिया मालकिन, अब जब उनके सबका ना पसंद बा अपने सबके साथे रहे का, तो जबरदस्ती थोड़ा बा। कहो ए, हिस्सा तो बाँटि गवा। अब कौनो बढ़िया गहकी हेर के और बेचवाई दिया। का करबा, अपने भैया के देबा का जमीनिया? नाही मालकिन, का करे भैया भौजी के दिया जाए? भैया भौजी के दिया जाए तो भाव ताव सही ना लगाए पावा जाए, पैसा इकट्ठा ना मिले, थोड़ थोड़ पैसा देइहैं, काहे इनके उतना पैसा बा कि इकट्ठा दे देइहैं। सही कहा था, ई लोचा वाला काम हो जाए। एक काम करा ना, वही दखिनाही के दे दिया, ओकर मनसेधू सऊदिया कमात है और बढ़िया इकट्ठा पैसा मिल जाए अपने सबका। हाँ, सही कहत हऊ मलकिन, खेतवा वही दे दिया जाए और जौन घरा वाली जमीनिया बा उहो दे दिया जाए। चला ठीक बा, आज हम दखिनहा से बात कइके तब बताई थी तुमका, हैं? ठीक बा, जल्दी बात फाइनल करा, काहे सब चले के बा दिल्ली, बेच बाच के चली भागी, अपन ड्यूटी देखी। अरे तू चिंता ना करा, हम जाके यही लागे फाइनल कर आऊ। अरे सखी, हमका बुलवाए रही। अरे सखी, आ गई, आवा आवा, बहुत जरूरी बात करे के बा तुम। कहा सखी, का आवा है? ई कहत है सखी, जनती नहीं हमरे बंटवारा होइगा। हाँ हाँ, वो तो आज पता चली। तो कहो सखी, खेतवो बटवाई लिहू, घरो बटवाई लिहू कुल? और का हम छोड़े वाली है, पाई पाई बटवाई लिहन सखी। चला बढ़िया बात है। बड़की जीजी अकेले बोवत खात रहिन, मजा करती रहिन, खाती रहिन, खूब बेचती रहिन। और का सखी, बहुत चालाकी है, सोचत रहिन ना कि बंटवारा ना हुए, आ हम ऐसे अकेले कुल बोई जोती, खाई, मजा करी। भले बटवाई लिहू बहिनी। अच्छा ये बतावा सखी कि तू काहे बलाए रहे हो हमका? कहा थई सखी, कि खेतवा हमार बाँटि गवा बा, अब ओका हम बेचइया हई, लेबू का? का कहू सखी, बेचत हयू? हाँ, बेचत हई, यही के मारे तुहीं से पहिले कहत हई, अगर तुहें लिए के होए त लइ लिया, नाहीं त फिर दूसरे केहू के दी। अरे नाही सखी, इतनी पक्की सहेली हई हम तोहार, हमका छोड़ के दूसरे के देबू? केतना रेट लगाए हयू? अरे सखी, अब तू हमार सहेली हयू, त तुमसे सबकी केतना थोड़ा लियब, जेतना जमीनी के रेट हुआ वही हिसाब से लगाए लिया भाव। और हमा से एक आध 2 लाख कमाई दे दिहू हमका। चला ठीक बा सखी, खेतवो लिखी दिया और घरव जौन बटवाए हो घरव लिखी दिया, हम कुल लिखाई लिया बा। ए मालिक, जमीन के भाव पता करा, जितनी जमीन बा अपन ओकर केतना भाव हुए, और घर जेतना बा ओकर भाव केतना बा, कुल मिलाई के और बताई दिया हमका, अपने सहेली से बताई दी। अच्छा अब सखी तोहरे सब हिसाब किताब बैठाए रहा, हम अपने मालिक के लगे फोन कई दी, और बैंक में तो हियाँ पैसा हइये बा और जौन बा, और कह दी वहूँ से भेज दिए, और तुमका पैसा कौड़ी दे दी, हम लिखाई लिया अपन कुल। ठीक बा सखी, जा फोन कई दिया, काहे से हमहू पैसा के जरूरत ही बाटे। हियाँ बेच के अब जात ही तत्काल दिल्ली में लियब जमीन, वहीं बनवाउब घर वर। सही बा सखी, दिल्ली में जब बनवा लियो अपन घर ना, तो हमहू के बलायो। हाँ हाँ सखी, काहे न बलाउब, तुमका सबसे पहिले बलाउब। ओहो हे मालकिन, भले बंटवारा होइगा घरे के, कुल चीज के, लेकिन केतना न हुए तो भैया भौजी हुए, एक दाएं बताए दिया जाए उन्हों सबसे कि हमरे सब जात हई। का अपने भैया भौजी से बतउबा? अब कौन मतलब बाटे जब अलगे होई गए? भाई तब सखी, जब उनसे कौनो मतलब ही नाहीं ना, का उनका बलउबू? जा, चली जा। अरे नाही मालकिन, अब चला जात बा, एक दाएं बताए दिया जाए, अब फिर ओकरे बाद कहाँ आवाइन का बा जल्दी हियाँ। अच्छा बताए दिया, फिर तोहार जीव नाहीं मानत बा। भैया, ए भाभी, भैया हमरे सब जात है दिल्ली, तो जा फिर। नमस्ते भैया, नमस्ते भाभी, खुश रहा जिया नीके। खुश रहा देवर जी। अरे तुहू नमस्ते उमस्ते कइ लिया। नमस्ते ना फमस्ते कइ लिया। कहो बहिनी, समय के साथे सब कुछ केतना बदल जात है। सही बात बा बहिनी, समय के साथे हर रिश्ता बदल जात है। नहीं हमार देवर हुए बहिनी, जेका हम हगावत रहन, शौचावत रहन, नहावत रहन, धोआवत रहन, कपड़ा पहिरावत रहन, और स्कूल जाए ताई तैयार करी बहिनी, ड्रेस पहिराई, काजल लगाई, बार झारी, स्कूल से आवे तो कपड़ा उतारी, नवा का दूसर कपड़ा पहिराई, खाना खवाई, फिर होमवर्क पूरा कराई। हमरे झिनकू बप्पा इनका पढ़ावे के मारे अपन पढ़ाई छोड़ दिहिन, इनका पढ़ाई लिखाइन बहिनी। हो देखा, आज नौकरी पाई गए तो मेहरारू लइके बहिनी दिल्ली बसी गए। और तो और बहिनी, अब आके अलगियो बिलगा कइ लिहिन। अब जैसे बहिनी हमरे सब कुछ होबे न करी, एकदम रिश्ता खत्म कइ लिया था। चला जाए दिया बहिनी, भगवान खिया दियल बान दियन नाई न, जौने में जे सुखी रहे उहे सही। बतावा बहिनी, ये हमार देवरान हुए, इतना हम इनके दुश्मन भए है कि तिनची हमसे नमस्ते तक नाई किही। अरे जाए दिया मालकिन, अब अपने सब इनके सबका कुछ ना होई, अब जौन कुछ हई वो नहीं दखिनहा हई। अहो हे, एक बात ना जाने। का मालकिन? अहो हे झिनकू बप्पा, एक बात ना सुन्या। जानत रहा हमार भैया बड़ा अच्छा बा, कहत रहा कि जब बेचा जमीनिया तो हमहिन के दिहा, तो का कहिन देवर जी कि भाई हम बेचबे ना करब। हाँ तो मालकिन, जब कभो बेचिहें वचिहें तो लइ लिया जाए, तबले पैसा व्यवस्था कइके रखा जाए। बेचिहें कि बेच दिहिन? बेच दिहिन किया का? अरे वनही घुघुट्टाहा जवनी है, पड़ोसिन, आग लगौना, वनही खरीदे हैं, वनही घरो खरीदे हैं कुल, वनही सरियो जमीनिया खरीदे हैं, वनही खेतवा लेहे हैं। बतावा ले, मने बड़ा भाई भई के आज हम इनके दुश्मन होई गएन। ये आपन अपने दादा बाबा के जमीन दूसरे के दई दिहिन, मुला हमका नाय दिहिन। यही कहत रहन झिनकू बप्पा, केहू साथे केतनो कइ दिया बा ना, अंत में सब भुलाए जइहैं, केहू एहसान ना माने। सही कहू मलकिन, आखिर में उहै भवा। जाए दिया झिनकू बप्पा, जे जौने में सुखी रहे उहै करे, अलगे होई गए, जाए अपन जहाँ रहे सुखी रहे, और काव करे के बा। हाँ, और का मलकिन, जब दुई भाई होई के अकेल होई गए, तब अब काव कहबे करी। तो बहिनी, इहे होई गवा आज काल घरे घरे कहानी। रिश्ता नाता इतना तेजी से बदलत बा बहिनी कि वतना तेजी से तो गिरगिटानो अपन रंग नाय बदलते। ना बहिनी अब भाई भाई रह गए और ना बहिन बहिन रह गई। सब बहिनी, सब खाली धन के लोभी होई गए। सबका बहिनी धन चाही, संपत्ति चाही, रिश्ता चाहे रहे और या ना रहे। भैया बहिनी लोग, हमार आज का ई कहानी आप सबका कैसी लाग, एक प्यार भरा कमेंट के द्वारा जरूर बताइए। और हाँ, इतना ढेर सारा प्यार दुलार सपोर्ट देखता है, आप सबका बहुत बहुत धन्यवाद। चलत है फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें, देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल।